जय हिंद दोस्तों, मैं हूं अखिलेश कुमार। आप लोग देख रहे हैं अपने चैनल अखिलेश कुमार पोएट्री पर अवधी कविताएं। इस चैनल पर हिंदी और अवधी कविताएं आती हैं दोस्तों। आज जो कविता है, बहुत ही मज़ेदार हिंदी पे हास्य कविता है अवधी भाषा में। तो देर न करते हुए चलो फिर शुरू करते हैं। जो भी लोग, भाई लोग कहीं भी नौकरी करते हैं या कोई पेशा करते हैं, जिसका महीने पे सैलरी मिलता है, उसी पे एक हास्य कविता है और उसको आप लोग सुनिए। बड़े इंतजार के बाद जब खाता मा पैसा आवत है, रुके न उ किंचो देर, और खर्च होए मा देर नहीं लगावत है। और हम महीना भर इंतजार करी थी वेतन के, हम महीना भर इंतजार करी थी वेतन के, और उ दुइयो चार दिन न साथ निभावे। महीना भर इंतजार करी थे हम वेतन के, उ दुइ चार दिन न साथ निभावे। और वेतन आवे के दूसरे दिन, वेतन आवे के दूसरे दिन दूध वाले, मकान मालिक और पेपर वाले वह दिन हमसे सबई मिले आवे। सोचे रहन जैसे आई सैलरी, सोचे रहन जैसे आई तनख्वाह, अपने ताई स्वेटर जैकेट ले लेवे। और जेके जेके देक है उधारी, जेके जेके है देक उधारी, उका अगले महीना में हम दे देवे। जाड़ बढ़ा तारीख बढ़ी, जाड़ बढ़ा तारीख बढ़ी, और बड़े इंतजार के बाद, बड़े इंतजार के बाद वो दिन आवा। जाड़ बढ़ा तारीख बढ़ी, बड़ी इंतजार के बाद वो दिन आवा। एक महीना के बाद, एक महीना के बाद अपने खाते मा हम वेतन पावा। और सोचा कि अबसी संडे का, सोचा अबसी संडे का चली अयोध्या कोनो बड़े शॉपिंग मॉल। सोचा अबसी चली अयोध्या कोनो शॉपिंग मॉल। और हुआँ खरीद ली अपने खातिर, हुआँ खरीद ली अपने खातिर पीला जैकेट और नीला स्वेटर। बड़े इंतजार के बाद जब खाता मा पैसा आवा तो हम सोचा चली अयोध्या कोनो शॉपिंग मॉल और अपने खातिर खरीद ली कोनो स्वेटर और जैकेट। और खुशी खुशी घरे पहुँचेन, एक गिलास पानी मंगावा। खुशी खुशी घरे पहुँचेन, एक गिलास पानी मंगावा। और आज आइ गवा है वेतन, आज आ गया है वेतन, हँस के अपने दुलहिन का हम बतावा। पहिले दिहिस पानी मेहरुआ, पहिले दिहिस पानी मेहरुआ, फिर हँस के एक कार्ड हमका थमाइस। नैहर मा पड़ा है बियाह हमरे, नैहर मा पड़ा है बियाह हमरे 18 तारीख का, उ हँस के हमका बताइस। उ हँस के हमका खुशी खुशी बताइस, उ हँस के हमका खुशी खुशी बताइस। जबले हम कुछ बोली बोली, जबले हम कुछ बोली बोली, उ हँस के भाषण आपन सब सुनावे लाग। कौन कौन करे के है तैयारी, कौन कौन करे के है तैयारी, उ हँस के हमका बतावे लाग। जबले हम कुछ बोली बोली, तबले भाषण आपन हमका सुनावे लाग। कौन कौन करे के है तैयारी, हँस के हमका उ बतावे लाग। और कहिस, कहिस कि दुइ दिन तू चाहे जवन करो, और संडे का हमका लइके चलो शॉपिंग मॉल, और अकाउंट से निकाल लियो 10,000, एटीएम से निकाल लियो 10,000, एटीएम से निकाल लियो 10,000, नहीं होई बहुत बवाल, नहीं होई बहुत बवाल। और सुन के ओके फरमाइश, सुन के ओके फरमाइश, जैकेट और स्वेटर के सपना हम अगले महीना पे टार दीन। और 10,000 मा पूरा ना होइ पाइस ओके सौदा, 10,000 मा पूरा ना होइ पाइस ओके सौदा, तो 10,000 ये महीना में दूसरे से उधार लीन, 10,000 ये महीना में दूसरे से उधार लीन। जय हिंद दोस्तों, मैं हूं अखिलेश कुमार। आप लोग देख रहे हैं अपने चैनल अखिलेश कुमार पोएट्री पे अवधी कविताएं। तो ये कविता कैसी लगी? हमारे चैनल पे ऐसे ही हिंदी और अवधी कविताएं आती हैं, और आप लोग कमेंट करके कोई कहानी हमारे कमेंट बॉक्स में डालें, ताकि मैं उस कहानी को अपने चैनल के माध्यम से दूसरे तक पहुंचाएं। और फिर मिलते हैं किसी दूसरे वीडियो अवधी कविता के साथ। जय हिंद दोस्तों। हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें और शेयर करें, ताकि ये वीडियो दूसरे तक पहुँचे। जय हिंद दोस्तों।